अरे यार बिरजू, हमका हियईं छोड़ द्या, नहीं तो भाई घरे अम्मा बाबू देख लेंगे, तब वहीं बहुत बड़ी आफत आइ जाए। अरे अंजलि, बताऊ काहे नाहीं, जा जा जल्दी, जहिया केहू देखै ना। अरे राम हो, लावा चली जाई, देखी गाँव में केहू के बुलाए लाई, तनिका बतलाई, जीव तनिक आन होइ जाए। ए बिरजू, आराम से जाया, ठीक है? हे भगवान, ये तो हमार बिट्टी होए, कौने बेटहना से आए बतलाती हैं। ए अंजलि, स्कूल के टाइम से आधा घंटा पहिले आइ जायो। ठीक है बिरजू, आधा घंटा का, हम 1 घंटा पहिले आइ जाब। अरे यार अंजलि, हम जानत ही तू हमरे बिना रह ना पाउतू। 5 बजे बोलाउब तो 4 बजे हमसे मिले आइ जाबू। हाँ बिरजू, तोसे बहुत प्यार करी थी, जब से तोसे मुलाकात भय, जाने ला कब तोसे प्यार होइ गया, हम जान नहीं पाएन। बिरजू जान ला, तोहरे बिना हम एक पल रह ना पाई। संभार के जाया बिरजू, I love you. I love you too. I love you too, Anjali. जल्दी जा, नहीं अबहीं केहू देख ले तो आफत ही आइ जाए। जितनी टाइम हम स्कूल में रही थी, समय कब बीत जात है पता ही नहीं चलता है हमका। बिरजू से दूर होते यह जाने ला कि 1-1 घंटा, 2-2 घंटा हमार बीतब मुश्किल भा रहा था। का राड़व का हम कब से पढ़ावत ही, खटे खटे, कमाए कमाए, तो वह हमार परदेस गा है, रुपया पैसा भेजत है, इनका पढ़ावे लिखावे बिना। तो वह हमार सोचत है कि बिटिया तो कम से कम कुछ पढ़ लिख के बन जाए कुछ, लेकिन ये राड़व ओकर फायदा उठावत हैं। हम पूछी गाछी कुछ तो रास्ता में मेहररुए गाँव के जुट जइहैं, एमा जुट जइहैं तो बदनामी होई। भाई हम कुछ न कहब, अब चलें घरे तो बताई इनका हम। तोहर छोड़ब नहीं साथ संवरिया, चाहे होई दिल पे घात संवरिया। छोड़ब नाही साथ संवरिया, छोड़ब नाही साथ, हो, हो, हो। बिट्टी, कहाँ गयू? हमार सास ससुर अबे घरे में नाही हैं, अबे यहाँ बहरे, तब तलक हम इनका खबर लइ ली। का भा भौजी, का करे गोहराऊ हो हमारे? तोहका इही बिना गोहराए है कि कौने बेटहना से आ उनके घर के लगा बतलाती रहू हो। ई बताओ बिट्टी, कौने बेटहना के यहाँ साथे बतलात रहू जवन रंगरलिया मनावती रहू रोडे पे हुआँ खड़ी होई के? हे भौजी, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। भौजी, ओ लड़का से अब ना बोलब, अब अबकी हमका माफ कइ दे भौजी। माई बाबू से ना बतायो भौजी, नहीं तो हमका बहुत मरिहैं भौजी। कवन विश्वास करी तोहार कि वह लवंडा से बोलबू ना? हम तोहार कसम खाए के कहत हई भौजी कि वह लड़का से अब हम बहुत दूर रहब भौजी। आज के बाद हम कौनो बेटहना के जाल में ना फंसब। आज से, अबहीं से कहत हई आपसे भौजी। हम आपन आदत सुधार लेब भौजी। ई बात हमहिन तुहिन में रहे भौजी, और केहू ना जाने पावे भौजी। चुप रहा मोर बच्ची, चुप रहा। हम जानत रहे हैं कि तू हमार बिट्टी बहुत अच्छी है, लेकिन अब आज के बाद कौनो एटहना बेटहना के चक्कर में जिन परू बिट्टी। आजकल के कौनो बेटहना दिल से ना, जिस्म से प्यार करत ही, ऐसे रुपया चूस लेंगे और छोड़ देंगे। आज के बाद बेटहना के जाल से बचियो बिट्टी। भौजी, आप हमारे आँख खोल दियो, हम सही कहत ही, आज के बाद हम केहू से ना बोलब। ठीक है, जा कपड़ा उपड़ा बदल ले, कपड़ा सपड़ा सब बदल जावा, चलत ही चाय बनावे, अम्मा बाबू खेत से आवत होइहैं। ठीक है भौजी। अबहीं तो हमरे जीव में जीव भवा। हे भौजी, हम माई बाप और तोहका छोड़ देब, लेकिन हम बिरजू के न छोड़ पाउब भौजी। हम बिरजू बिना एक पल जी न पाउब भौजी, काहे से कि हम बिरजू से बहुत प्यार करी थी भौजी। देखा भौजी, हम तोहका कौने अपने जाल में कैसे फांसी थी, तोहका कानो कान खबर न लागे, ऐसा हम चाल फंसाउब। ए रेखा, लावा पनिया दई जा, त फिर वही लागे फिर चहिया बनावा। हाँ, हाँ, लावत ही जी। ए भौजी, लावा हम पनिया दे आई, तू चहिया बनावा। ठीक होई बिट्टी, ला, ला जा भैया का पनिया दे आवा। ए भौजी, चहिया ताई मीठे बनाऊ, तनी के चिनियावा ज्यादा डाल दियो, काहे से कि अम्मा बाबू बहुत मीठा पिए के मन कहत रहा ना उनका। का बात यह है बिट्टी, बहुत आजकल मीठा पियत यह है, बहुत मीठा मीठा खाए के मन कहत है आजकल। नाही भौजी, भैया, अम्मा बाबू और भैया बिना कहत होई और का। चला बिट्टी, ले जल्दी दे के आवा, हम तब भरे में चहिया बनाई दिए जल्दी से। हाँ, हाँ भौजी, लावा। हे भैया, हना ले पनिया। अरे बिट्टी, का बात यह है? का भवा, काहे रोवत यह? अरे भैया, ये जाने ला कुछ देख ले यही, वही से हमार आँस बंद नाही होत है। अरे बहिनी, का हुआ है? कब देख लिहे यहाँ? भैया बताउब त, लेकिन तोहरे अउर भौजी के बीचे में बिगाड़ होइ जाए। ई का कहत हया? हमरे और तोहरे भौजी के बीचे में बिगाड़ होइ जाए? जवन 20 साल से आज तक चूं से पूं नहीं भवा, उ बिगाड़ कैसे होइ जाए बहिनी? तू कहत हया बिगाड़ होइ जाए? हाँ भैया, बतिये वैसे है। ले लेबे ना, तो तोहरे पैरों तले जमीन खसक जाए। ए बहिनी, कवन ऐसा बात है? पहले हमसे वादा करा कि आपसे और भौजी से लड़ाई तो ना हुए। भौजी से बतउबे ना कि हम ही बताए हैं, नाम ना लेबे हमार। हे बहिनी, ई बात तू जनबू कि तो हम जानब, तिसरवा केहू न जाने, तक कि तोहार भौजी न जानी है। अब बताओ बहिनी, ऐसी का बात यह है? हे भैया, ये जाने ला, तुहे देख के बहुत तरस आवत है, ये जाने ला, ये जाने ला, जवन भौजाई के ऊपर तू अपन जान छिड़कत है, उहे भौजाई तोहरे साथे धोखा करती है, धोखा। आय, अरे बहिनी, ई का कहत हया? आ भैया, इहे जाने ला, आज हम कॉलेज से आवत रहे हैं, तो भौजी उही मुँह से लौटी रही थी। एक ठौरे बेटहना से बतलात रही ही। तो एहमा इतना सीरियस हुए के का बात यह है? केहू देवर लागे, केहू जेठौत लागे, केहू ससुर लागे, बतलात रही हुइहैं केहू से। नहीं भैया, अबे तू समझा ना हम का कहा चाहत ही। भौजी के वह बेटहना के साथे कौनो चक्कर है। ई का कहत यहा बहिनी तू? ए भैया, हम सही कहत ही। ए भैया, तोहसे हाथ जोड़त ही, बताया ना कि हम ही बताए हैं। इनके हरामजादों के ऊपर हम इतना भरोसा करे रहे हैं, ये हमका छोड़ के आन केहू से बतलात ही। हे बहिनी, रो ना, रो ना, अबहीं हम उनका बताई थी। बहिनी, हम तोहार नाम ना लेब। आँखी से जौने दिन देख लेहे, वही दिन उनका बोकला नकोल लेब, बोकला। हे भैया, हम यही से बताएन तोहसे कि समय रहते भौजी का संभाल ले, नहीं तो तोहरे मुँह में कालिख पोत देइहैं, कालिख भैया। भैया, जाता ही हम नहाए। सुनीता ये इतना बड़ा छल करिहैं हमरे साथे, हम सपने में ना सोचे रहेन। ए जी, हना ले चाहिए। ए, नहीं आए सकत यहाँ मोटकाऊ, हथवा में लियाई तब जनबू क चाहिए लिहन। ए जी, काहे इतना गुस्सात है? ये से देत रहे हैं कि चाहिए जुड़ाई गया है। अम्मा का देहे, बाबू का देहे, बिट्टी का देहे, तब भरे में चाहिए जुड़ाई गया है। यही से देत रहे हैं कि जल्दी पकड़ लेते, पी लेते हैं। आप तो हमरे ऊपर गुस्सात है। धर दिया चाहिए। ए जी, 10 साल होइ गए आवत जात, एह मेर कबो हमसे बात नहीं किहा, आज का होइ गवा? कौनो गलती कर दे है का जी? ए सुनीता, कौनो गलती ना किहे है, गलती एह मन हमारी है, जो तोहका इतना छूट दिहे है। हे सत मेहरारू पे हम भरोसा किहन, आँख बंद कइके। ए हमार मुँह न लखा, बात सुना, अब मुँह बंद कइके जाए के काम करा घरे का। हे जी, जब तू हमसे रिसियान रहत है, तो हमार तनको कामे में जीव नहीं लागत। बात का है, हमसे बताए दे। जवन इतना हमसे गुस्सा होई गया। कहत ही जा पहिले तय काम कर। कहत ही जा पहिले काम कर, हमार हियाँ मूड ना खराब कर, नहीं तब्बे घसपीटना उठाउब, अब पीट के बहाय देब। भाई पाए जाबू दुई चार लात, हो जाबू सही। ए जी, आपका अगर मारे के है ना, तो हमका मारे ला, गरियावे के है ना, तो हमका गरियाए ला, लेकिन हमसे ये ऐसे मेरा बात न करा। पड़ी पर चढ़ी चली आवा हमरे। अम्मा, ए अम्मा, बाबू, एका हरामजादी का बोला ल्या, नहीं तो ये अब्बे घसपीटना लेके वहीं पटपटाई देब करिया रे। ए जी, जब बात हमरे तोहरे बीच का है, तो अम्मा बाबू का काहे लपेटे में लपेटा था? ठीक है, हम जात ही घरे का काम करे। राम जाने हमरे इनका का हुई गया है, पता नहीं का हुई गया है, हमसे ये मेर बात करता। इतना हमसे गुस्सा है, इनके बिना हमारा जीव नाय लागत। जानत है, का जानी उही का फायदा तो नहीं उठावत है। जान ल्या, बहुत बड़ी गलती करे यही। जब तक हम सच्चाई जान लेहब, तब तक हमरे करेजे में ऐसे सांप लुटे सांप।